बहुत सस्ते में बियाह कराए दिहे हमार। अब जैसे देखा पुरनिया है तो वैसे माल पुराना बिया। ठीक बा, तो काम होइ गए बस, भगवान के आगे होइ जाता है बियाह, सब जान जइहैं। और का, भगवान के आगे जान, दुनिया जान के। हाँ, ठीक बाटे। बढ़िया है। बियाह होइ गया, बियाह होइ गया। और का, गोड़ धइले कर, गोड़ धइले। हाँ? पति परमेश्वर हन, गोड़ धइले। जिए निके रहा। पतोहू, ए पतोहू। काऊ है बाबू, केस बोलावत हा? पियास लाग बाटे, जा गिलास पानी लावत आओ। रुक जा, लाई दे, 1 मिनट लागे लाओ। ससुर, इतना गर्मी पड़त बाटे है, उहो कुंवार के नवरात्र आई बाटे। नवरात्र में हमारे जमाना में ठंडी पड़े लागत रहा, पूरा सिस्टमे बदल के बाटे है। ठंडी, गर्मी, बरसात तीनों एके साथे पड़त बाटे है। रात में चदरा ओढ़ा, सबेरे जौन आई पंखा चलावा और दिन में बारिश हो जाए छाता खोल ला। ले बाबू, पानी पी ले। हाँ। अरे तोहरे संस्कार नाम चीज नाहीं बाटे, तो नीचे बैठ, बैठ नीचे। हाँ, बैठ के बुढ़ऊ का चिल्लाता है। चिल्लाता है तो खट के बैठ जाता है बुढ़ऊ के सामने। हाँ, बैठ जाता है। भुलाए गए रहे बाबू, गलती हो गई। गलती होइ गई है। और नाश्ता वास्ता कुछ बनाई दे, भूख लाग बा। सझवा भूख लाग बाटे है, सही बाटे है। वहाँ शाम में खाना बनाओ तो वही खाबे हम। बाबू तहार इतना सेवा पानी करत ही, खुश बाटा? तोहसे सास एकदम खुश बाटी है। पतोह मिले तोहरे से नाहीं, नाहीं तो मिलबे न करें। एक एक पतोह गाँव में बाटी, इतना दुष्ट, इतना हराट ना, बुढ़ापा सुढ़ापा खेत बहाए देथिन चाहिए, अनाथ आश्रम रहत हैं तथा वृद्धाश्रम में। बुढ़िया के संगे तुहूँ मर गई होता तब ठीक रहत। अरे ऐसे जिन बोला। हाँ मटका, तो चुपे रहो, काली काली माई। एकदम पागल है रे। हाँ। बाबू कैसन जिन कहा, देखा माई चली गईन, उनकरे शोक में कितना हमसे उ बाटी है कि होतिन घर दुआर देखतिन ना, तू ऐसे बोलत हुआ, ऐसे जिन बोला। बाबू बाटिन कितना आड़ छा बाटे ये भाई। हम दुआरे सोई थी ना, तो ओका से ना, हे भेड़िया सेड़ी निकले, खाए ना होत कहिए। मरे के मनावत हऊ। खात। हमें काहे खाए, बुढ़ापा लाठी लेके जागत रही थी, तू सब तो सोई जाबू, सबेरे होइ जात है। तब अब बाटन दुआरे बैठन, हमसे घरे में मजा करता ही है, नहीं चलतन। पूरी रात हम जागी थी, आई हन मर होए, उल्टा ही बोलत हऊ तो। बाबू से गलती माना ही लगे। इनका साय कितना सर सामान बर बेसानी लाइक धरे रहब, गांजे रहब, तबो कमी चापे रहत है, उल्टा बोलत हैं, देख ले। बाबू के जितनी पेंशनिया आवत के पावत, अपने से तुड़ाई थे, जमाई थे। हाँ, मटका भैंसी। अरे, तो एकदम दुष्ट हऊ है। मुंह ढाक ले पहले। ससुर के सामने, ढाकी। ससुर सामने मुंह खोल बैठ जात है। हाँ। जाए बाबू, उनकरे लाज ना लागत में। अरे, खाली कागज नहीं, सही ना, हमेशा सही रहत है। एक आके दे गड़बड़ा जात है। एसी ना लगवाए पावत है, नहीं तो गर्मी होत बा। करे एसी का होत है? ना जनता पढ़े ना, ना यहाँ। ना, हम तो पढ़े नहीं, बेना ओना डोलाए बाटी है। अब की बाप पेंशन पाए ना, एसी लगवाए दी है, जब कहत बाटिन है। अब मुड़वा ढाक लिया। हाँ, ढाकत है काली माई। ठीक बा, जा तोहन अंदर जा। ठीक बाटे बाबू, जाता ही, अगर जौन कुछ तोहार मन कहाई, खाना वाना में जौन मन कहाई, तवन तू बताई दिए, तोहका कुल बना खियाऊ। ठीक बाटे है। ठीक बा ना? जा, और सहूर सीख लिहू, बोले बोले के। ना सीखा। ना सीखबू, अरे, बनी यहू है माई हमार, ना सीखब। आह, हे भगवान, सुबह दहिया में बुखार ऐसा लागत बाटे क्या? रतिया साथो थो पिरात बाटे हमार। का हो, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और भइया, का हाल बा? एकदम बढ़िया ही बा। चला, बढ़िया ही चाही। अरे, पतोहियन तोहार पूछत हन कि नाहीं तोहका? पतोहिया एकदम पूछत हन, सेवा पानी एकदम बढ़िया से करत हन, जानता है? हाँ। हम तो सोचे रहे भाई पतोह हरहट मिली है, लेकिन इतना गाय मिली है, कुछ पूछा जिन। दरिया खाना, दरिया पानी, गोड़ हाथ दबाउब, हमेशा नहवाउब धोवाउब, कपड़ा लत्ता कुल धोए देथिन। हम्मे जान ला कुछ कराइन के नाहीं बाटे है। अरे, अबे चलत फिरत है, जब हाथ गोड़ काम करत, तब करते हैं, पता लाग, जब गोड़ वोड़ गड़बड़ाई जाए ना, हाँ। तब पूछेंगे ना पूछें, तब दिक्कत होए। नाही पूछिहैं, ऐसन हमार पतोह नाहीं बाटी नहीं। जब अब अबहिने सेवा करत बाटिन, बाद में ना करिहैं। उहे बदवे में दिक्कत होत, तब गोड़ हाथ चलत तोहार। हाँ, चलत बाटे, ये पेंशन वेंशन आवत बात, वही में अपन जवाना। पेंशनिया जौन पावत है, हाँ। वही लालच में करत होई। अब केथा को लालच में करत हैं, लेकिन करत हैं सेवा, एकदम खुश बाटी पतोह हमरे। अरे, मैं गिनक देखे रहे ना, हाँ। पेंशन पावत रहेन बूढ़ा, हाँ। बूढ़ा मर गए रहेन। हाँ, हाँ। तो बूढ़ा के सेवा उन्हें न कराई। हैं? जौने दिन पेंशन आवे के रहे ने, बैंक में लेके जाए के रहे, हाँ। उनका बूढ़ा खूब नहवाए धोवाए सजाए के बैठा के ले जाए गाड़ी पर, अंगूठा लगवाए लें, पेंशन निकाल लें, उन्हें दोनों पतोहिया निकाल के ले लें, फिर बूढ़ा को भाई सेवा न करें, खूब परेशान करें। नाहीं त पेंशन हम जाइत खुदे निकाल लाइत, हिनन के सारा सामान जवन लागत दे देइत ही हम। अबे चल फिर लेता है, चला जाबे करबा निकाल रहे। हाँ, चल फिर लेते बाटे ही, अबे बाटी तंदुरुस्त है, अबे 65 साल के भाई। त अबे 65 साल का, अबे बहुत उमर परी, वैसन करता ना, दूसर एक बियाह कैले। पगलाइ के बाटा का यार एकदम। वो देखा, का पगलाइ गया? हियाँ 70-70 साल के बुढ़वन लइ लइ भाग गया तहन, बियाह कइ लेता हन, तू तो अबे 60-62 का है। अबे तो 60-62 है, 65 के मान ले कवन लवंडी करिहे बियाह हमसे। अरे बहुत रहेन करही, हम तो एक देखे ही, अगर करे चाहे ना बतावा, कहि दे शादी कइ ले, उहो कहत हम शादी करवाई ही। लड़की आई है? अरे बहुत जवान ना, लेकिन तबहु बा, तोसी त जवान है भी। अरे 60-70 साल क होइहैं। हाँ, तो तोसी जान, देखे में तोसी जवान लागे, भले 80 साल क होई। नाही यार, ई गलत है, ये समाज थूके हमरे ऊपर की। थूके ना, कुल करे, जब ही गोड़वा हथवा के ना काम करे ना, तब समाज थूके, थूक चला जाए, उठ न पउबे। ऐसे पतोह नाई बाटिन हमार, सेवा करिहैं, भड़कावा जिन हम्मै। जैसे भैंस लागत रहत ना, हाँ। खूब ओका चूनी चोकर खियावत, पशुहार खियावत हन। जब दूध देब बंद कइ देत है, ओकर पशुहार बंद हो जात, कहीं जाए चराई दे, सूखा फूखा खियाई देत हन। अरे तो हम भैंस थोड़ी नहीं है, हमें दुइहैं। वैसे मनई कदर होत है, अगर खूब पैसे तोहार आवत रहे बैंक में, हाँ। पेंशन वेंशन खूब देही तोहे खियही, जब बुढ़ाई जब हाथ गोड़ ना काम करे, तो पेंशन उन्हें निकाल लेही, अंगूठा लगवा के जबरदस्ती। अच्छा, बियाहवा कइ लेब तो मानिहैं जे अइहैं? काहे ना माने? अरे, तोहार मेहरारू रहे, मेहरारू न माने तोहई। ई बात तो सही कहत हा। हाँ। इन्हन कब मूड़ घूम जाए, पैसे के लालच बाटे, मानत ही नहीं, सही कहा। और जगह जमीन हमरे नाम बाटे, ये भी ना ज्यादा सेवा करत ही। तबई करत ही। हैं। अब बुढ़िया आई जाए तोहार, तोहार सेवा फुल करे, तोहार मेहरारू रहे, ओके झक मार के करे उ। ई बात सही कहा, चला ठीक बाटे, हम आउब तोहरे हियाँ जाना। हाँ। आप चला हमें दिखाई दे, वहीं लगता लिया आया मंदिर में बियाह कइ के। और का, दिखाई दे, तुरंत चला बियाह करे, लिया के आवा। टाइट से रहा खूब, भाई, कहाँ बुढ़ान है? बुढ़ान तो ना, यही मान ला तो। तब? अबे तो जानता है, बुढ़ाई थोड़ी जात है, उमर बुढ़ान बाटे है, लेकिन जवन फीलिंग होत है अंदर के, सब जवान रहत है। वही कहावत कहिब ना, उमर 55 की, दिल बचपन का। अरे, एकदम सही कहा। हाँ, अबे बुढ़ान जान ला, केहू कहे बुढ़ापा, कहे हम बुढ़ापा नहीं, बुढ़ान लवंडा ही, ये कहा करा। हाँ। सही कहत है। चला ठीक बाटे, हम आउब आपके हियाँ। हाँ, ठीक बा। हम आउब, चला हमें देखवाए दिया, कह ले भाई, और कहीं के सक भरोसे रहब तो भाई हम चल ना पाउब हम। कहीं ये सब देखी तो हैं। सही कहत है। चला ठीक बाटे, हम आउब, हाँ? हाँ, ठीक बा। हाँ, नमस्कार। नमस्कार। का हो, कहाँ बाटू? बहरवा बताओ। का हुआ है, किस चिल्लात हा तू? का करत रहो? घर में रहे, कपड़ा चौपत के रखत रहे। बाबू कहाँ गए? बाबू तो यहीं बैठे रहन हैं। बैठे रहन? हाँ। अच्छा, बाबू दिखाए तो ना दुअरवा? गाँव आइए, गंगवा कोरिए। चला ठीक, जानता हो? हाँ। खेत बन गए बाटे आपन। हाँ। और आलू आई जानता हो दुकान उकान पे। हाँ। तब लाओ बोई जाए ने। हाँ, बोई जाबे करे, बाबू पटबे नहीं कहा तो गएन गाँव कोरी। गाँव कोरी गएन, एक तो बाबू ना आलू सगरे बोया, बाबू सलोनी वलोनी बहुत तेज खात हैं। हे, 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 बाबू का बहिने ठेंगा दे देब हम जहर, वही खाना में जहर मिला के दे देब, मरिन जाही। ए ना हरदम उल्टे बोल। ए छोटकी। का हुआ है? ते कैसे बोला थी बाबू के? हाँ, बोले में तो का करब? तोरे कपारे पे चढ़ के रहत हन का बाबू? हाँ। हैं? हाँ। अरे एकदम पगले यही क्या तैं? एका ना सोचत ही नहीं कि पेंशन उंशन आवत, उहिस खर्चा पानी चलत बाटे है। एका दिमाग में भूसा भर उठा बा। हाँ, मोटका भैंसिया तो चुपे रहू, बहुत ज्यादा बोलत हूँ। तैं नहीं बोल पौती है का? हम का बोली भाई, गाँव देश कहीं कहीं छोट। अरे मोरे राम हो, ई के है? कौन घर कहीं रे तैं? आई गई। भाग जा, भाग जा भिखारी, क्या जनी क्या। अरे मम्मी, तू हमें भुला गया हो। अरे हमार बेटी है। और का? अरे पगली, कहाँ गए रही तैं? गए रहे दुर्गा पूजा देखे ना, उहिम ना राक्षस हम बने रहे, कुल मिली पकड़ के हमें राक्षस बने दे रहे। तबे तो हम डराइन गए। चल जा मुँह धोए के आई। हम ना, हम ऐसे ही रहब। चल ठीक बाटे है, रचतई वाला रूल अदा की हुए। और का? कौनो देवी देवता के रूल लीन हो तो तब ना राक्षस ऐस बन के आई गए, हम से डराई गए। तू लगा दी? नहीं बिटिया, हमरा जिन लगाओ, हमें एका जान दे, अच्छे जाके मुँह धो लिए बहन, ठीक है? पापा तुमको लगाई दे। नहीं, हमरा जिन लगाओ। ए? एक तो हम वैसे पेंट ऐसा ही हमरे और कहते लगाई दे। इनका कही थे अपना जुबान के लगाम दे दे। हाँ। बाबू के ज्यादा जिन बोला करा, जानू। जैसे, हाँ। जैसे घोड़ा वोड़ा को लगाम दिए जाते हैं ना, वैसे अपने जमाने के ओथा धरे रहू, बंद कर रहा करा। हाँ? हरदम कहीं मर जाए, जी जाए, बुढ़ऊ के हरदम मनावत हिन। हाँ, बनाइन त का करे? उनका बैठा है, रोज खियाए। बनवत तई हम खनवा, तू तो बनबो ना कर, तू एक दिन बनबू, कहबू करिए होइ जाबे। और जान मोटका भैंस के, ज्यादा लड़ा तो हमरे मम्मी पापा से। अबे, थुथना फोड़ देब। हे, सुनत जा, जानता हो? मुँह से मार। नाहीं बेटी, ये गलत बात है, चाची यही है। हे, हम जाए थे बाबू मिली थी, ओकरे बाद जाए थे आलू उलू लेके आए, ठीक है? ओकरे बाद कुदार दो, तुसे रेडी रखे रह, जानता हो कि नहीं? हाँ, जा लेके आवा, बोए चलता ही, जा। आज बोए उठे ठीक रहे। अगर आज के बाबू के ना खाना खियाए, ओकर हाथ गोड़ तोड़ के रख दे। हम तो खियाउबै। ए, हाँ, एकर दिमाग में पता न का होइ गया बाटे, हम इनसे उबियाई ज्यादा ना, हम झगड़ा करे चाहे ना, गाँव देश सुने कहे कि जेठनी अपने देवरानी के सतावत बा। पता न का कॉपी रहत है, करे पता न का संपाति बे एकदम। देखत ना आए हो? एक तोहर भैया बाटे ना गए हन परदेस। तो ज्यादा जे बोल भैंसी को। जा, जा, अच्छा, जा, घर में जा, जा, हम जाते बाबू के लगे आई थी। जा। हाँ, जात है, आज उनको बुढ़ऊ मार डाल। चल बिट्टी, आओ, चल मुँह धोते हैं। चला। बाबू, कहाँ जाता है? जात है राधे श्याम खिए। तू बहुत राधे श्याम खिए जाता है। अरे जात है ये, उनसे जौन है पैसा बाकी रहा है, लेके दे रहे, तो हम सोचे जाए ले ले, आलू उलू बोआई चालू बाटे है, तो आलू जाए ले ले। ना, 6-7 दिन से हम देखत ही आई है, तू ही राधे श्याम कोरी जात है। अरे जाए ने ससुर घरे बैठ के ही पाकत रहे, इतना गर्मी पड़त है, थोड़ा जाए जुआन होइ जात है, बोल बतियाई ले थी, गाँव में जाई। गोरू बछरू ना देख सकता? तो देखा था उन्हन के लिए पकड़ खियाई हम, मुँहे में डाई कवर और खूँटा बैठे रही। रिच घरे लड़किया बच्चा रिच गोरू बछरू देखे रहा करा। देखा था तू ससुर कहाँ चौड़ा मारत है? कतौ ना, हम ऐसे घरे है दुकानी पे। दुकानी पे रहे। ऐसे ठीक बकवास जिन करा, जा अंदर। नाई बाबू, कहा तई ने, हमरो कुछ ख्याल बाटे। ख्याल बाटे, पढ़त बाटा, फीस उस जमा होत बाटे ही है, 12वीं पास भा, बीए में नाम लिखा हो बाटे ही है, 13वीं में। बाबू, तोहार बियाहवा कब भरा? ई का करे पूछत है तई? अरे, वैसे पूछे के मन कहत रहा। ए ससुर, तोहका आज ख्याल भा हमरे बियाहे के? और का? बतावा हमका। हमार बियाह नन्हे में भा रहा, हम जब छोट के रहे ना, तबे बियाह भा रहा। बाबू हमें लिया के रहन बराते ना, हम वही ने रोवे लागे दूधे खातिर। हम कहे, "माई के दूध पियब, दूध पियब।" हम भाई बाबू ने उठा के पटक देहेन है वहीं। हाँ, तो अपने नान्हे में कइ लिया और हम 18 साल के होइ गए, हमार कब करबा? ससुर बहिनी तहार बियाह होए, अबे और पढ़ाई लिखाई करा, अब बीए उए का फाइनल कर ले, कमाए धमाए लगे तब बियाह होए तहार। हाँ, फिर कुछ उल्टा सीधा होए, फिर जाने रहा, फिर तू ही जाना अपन। का उल्टा सीधा होए? हाँ, हम ना जाने। ए, तो ससुर बहिनी बियाह कर देबे ना, लाली लिपस्टिक देत ना, पगलाई जाबा। जानता है, चोरी डकैती करे लगबा कतहूँ से। मेहरारू के एक मेकअप घटे, हे घटे, हमार से जमाना रहा, चला बीत गया है। हमसे रेही से नहाए ले, हमार मेहरारू रही ना, रेही में जाए नहाए ले। आज के तो बढ़िया बढ़िया काजर, कजरौटा, ओकरे बाद साबुन, पाउडर, क्रीम सब चाही। हाँ, तब कहा थी हमार बियाह कइ जल्दी से। तो कइ देबे, कहाँ से देबा? हम कुल दे देबे। दे देबा। ससुर उल्टा पुल्टा ये गाँव में घूम घूम सीखत आ तू, पढ़ाई के नाई। का करी? जा अंदर जा। अरे घूमत घूमत ससुरवा दारू सिगरेट ना पिए लाग बाटे ये। बौखला रहत है हमेशा बियाह शादी खातिर। एन्हन रहि रहि देखा, बहारा जात रही, कचड़ा करत, यार जिन झौंकावा। रहि रहि रहन कुल गोबर कचड़ा करत रहत ही। अरे नमस्कार राधेश्याम भाई। नमस्कार, नमस्कार। यार, कई दिन आइ चुके, रहि रहि, रहि रहि, रौछत है, कुछ कहत नाई है। अरे, जब से तू बताए बाटा बियाह के बारे में ना, हाँ। हम रात में सपन देखे लाग ही अब। अच्छा। और जान ला, हमसे धीरे ना धरा जात बाटे ये, मतलब बियाह कराओ भाई, अब बुढ़ाई नाई जवन आई है, रही है यार, गोड़ ओड़ दबाई है, मूड़ दबाई है, कपड़ा लत्ता धोई है हमार। अरे करही थई, मैं तुम्हें समझाए रहे जल के। लेकिन तू पट्टी पढ़ावत बाटा 2-3 दिन से लगातार ही। हम सोचे के जान झूठे ही कहत हो। झूठ नाई कहत बाटी, हम एकदम जान, हम सपन देख लेहे बाटी है कि हम सोचत है कि कैसे हम जौन है बियाह मंदिर में जाए करब, अब कैसे होइहैं, निक होइहैं कि ना होइहैं, जान लो हम पूरा दिन रात सोचत हूँ इनके बारे में। अरे मनई सोचबे करे, जेकर बियाह पड़े, चाहे बुढ़ापा पड़े, चाहे लवंडा पड़े, सोचत हूँ कैसन होए, कैसन ना होए, मने में लड्डू फूटत रहत है। अरे लड्डू कहत है, पूरा आइटम बम फूटत बाटे है मने में। हाँ। और का? अइसन करा ना, अब्बे लिया के चली और मंदिर में शादी कराइ दी तोहार। बतियान हाउ, हाँ? और का, रोज रोज झंझट खतम होई। सही कहत बाटा है। हाँ। हाँ, चला ही लगते हम लिया के आई। काल करे सो आज कर, आज करे सो अब। सही कहा, ना? एक नंबर बात कहे बाटा भाई। चला, अब्बे धरा कूचे फूचे, चला आवा। आवा, चल जाए। आवा जी, आवा। आवा, देखा यह मंदिर बा। हाँ, हाँ। बस यहीं तो आज शादी होइ जाए। सही कहा था। ज्यादा ताम झाम ना करे एकदम। अब बड़ी निक बाटिन है। निक है, चला जल्दी आवा। आवा। अरे लाज लागत। लाज लागत, चप्पल ही नहीं क्या रहा, ऐसे से तो बियाह कर लाज लागत बाबा। आवा। चला खड़ा हो सामने। जय माता दी। मनाई ले, गोड़ उठाई ले। बाहर खड़ी, बाहर, बाहर, ऐसे जयमाल नहीं होता ही। कैसे? ला। ये माला पहिराइ दे, होइ दुनिया के बियाह, पर लिया जा। बहुत सस्ते में बियाह कराए दिए हमार। अब जैसे देखा पुरनिया हाथ को, वैसे माला पुराना बियाह। ठीक बा, तो काम होई के बस। भगवान के आगे होइ जात है बियाह, सब जान जइहैं। और का, भगवान के आगे जान, दुनिया जान के। हाँ, ठीक बाटे है। बियाह होइ गया, बियाह होइ गया। का, गोड़ धइले कर, गोड़ धइले। हाँ? पति परमेश्वर हन, गोड़ धइले। जिए निके रहा। बस, अब चल जाए। बस, और का, लिया चला अब घरे आराम से। अब तोहार पूरा सेवा करही। पतोहिए मार खेदिहीं तब का करब हम? पतोहिए का करे मार खेदिहीं, हम कितना बिना बाटी है, हम उनका से खेद देबै। इनके नाम एक जगह जमीन कुल भी, घर दुआर कुल कैसे खेद दे? तू खाली हमार सेवा पानी करा बस, बढ़िया से हमार देखभाल केहू, बुढ़ाई दे हम पूछिए ही ने। अरे टेंशन जिन ला, हम तोहार बराबर सेवा पानी करब। हाँ। चला। ठीक बाटे, चल जा भैया। हाँ, आवा, चला। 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 आवा। चप्पल अपन पहिन लावा। आवा। भैया जना हमार बियाह करा दिहे बुढ़ाई दाएं, अब जान हमार जीवन एकदम सफल होइ जाए। और का, सफल तो होइ जाए। हाँ, बहुत बढ़िया काम कराए जान ला, तोहका जान ला काऊ एहसान दे, जान ला हमरे लिए तू भगवान हा। आए जान ला, अब तोहार जिंदगी आराम से कटे। एकदम आराम से कटे। और बियाह का खुश ह भले, लेकिन पतोहिए जब पता चले ना, दोनों जने के लात मार खेद दे। अब देखा खेदवाई लाग बाटे है, जगह जमीन हमार, घर दुआर हमार, कैसे खेद देई? ज्यादा बोले उनका सब खेद देबा। और का, नहीं सब खेद दिया जाए। पुलिस थाना बुला लें तब का करब? तब कुछ कही पे। तू डरा जिन, हम बाटी ने। अब जानता चला घर बीच पानी नहीं पील तब जा। नाही चली, गोरू हमार भुखान होई, कब से हम निकरा ही। चला ठीक बाटे, जा, हम आउब फिर वहाँ संझा का। हाँ जा, अब ले घरे हम जाते हैं अपने घर। हाँ। ठीक बा? चला ठीक बाटे, जा, जा। चला, आवा। चला रानी, आवा, आवा, यही घर है हमार, जानता हो। घर बड़ा मस्त बा। हाँ, अंदर जिन जा, अबे पतोहू बुलावत बाटी ने, तोहार ना आरती उतरिहैं, थाली उली लेके आई के। हमारे बहुत डर लागत है। ए, डरा जिन, कहा तही है, पतोहू, ए पतोहिया, ये आओ दोनों मिली। का वह नरियात है? ई के है? अरे के ना होए, पहले जाओ था लेके आओ, थाली लेके आओ, अगरबत्ती और जो है कपूर जला के लेके आओ। काहे लेके आए हमसे? पहले बताओ ई के है? अरे छोटकी, त कस माला वाला ई पहने बे। हम बियाह केहे बाटी है, हमार मेहरारू है, तहार जवन बूढ़ा ही ने। बूढ़ा तो, अरे बुढ़ाई दाएं जवानी चढ़ी बाटई है। का भा? दीदी है, हमका तो का कहे रहे, तो इनका खाना पानी जिन दा, तब ये दे देहु ना। तो का भा? कहत हऊ है, बुढ़ऊ तोहका बुढ़ाई दाई, तोहरा सेवा में हमसे कौन कमी करत रहे हो, जौन का उठाई ले आया? ई तो जैसे हमका जब कटनी देखा, चोट्टी नोट्टी। चोट्टी फोट्टी ना होए, कुछ ना होए, सेवा में कमी ना आए रहा, बाद में खटिया पकड़ लेब, त पूछत ना जाबू तू सब। बुढ़ाई दाई जवानी चढ़ी बेन करे। ज्यादा बोला जिन, तू सब जा लेके आवा, जा टाठी उठी। अब एक हमारा 18 साल के देवर बाटे, ओकर शादी बियाह करे चाहे टुढ़ऊ ना, तू अपने कइ लिया है ये काटू। सब बियाह शादी होई, फ्री में भा बाटे, मंदिर में भा बाटे, एमे पैसा नाहीं खर्चा भा बाटे, बोलत हऊ है। तो का ऐसे ना सेवा पानी तार कुल बंद। ए, बूढ़ बुढ़ापा के ऊपर तरस खाए चाही ना, तू सही खाए ले जाता हूँ करो। हमार माई बने कोशिश जिन करो, माई हमार बहुत दिन पहले मर गई, ठीक बा? ज्यादा बोला जिन। ए बुढ़िया, अपने औकात में रहे ना, जबनिया ही चले। हे, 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 बटुला, हे, ज्यादा बोलो जिन, हमार मेहरारू वही नहीं, ठीक बा? देख ले, देख ले, औते देर ही ना बे, इनकर रंग बदल गए। और का? हे दीदी, जानता हूँ, इनका एक दिन मार डाला, खाना में जहर दे। मारे के ना इनका से कम ना, लाते के दो तो बात ना, इनका से खेद देबे। का बाबू? हाँ, खेद। का करा राजू यार तू? ला देखा तहार बाबू ने तोहका बदे और अखी माई हेर लाई दीने हैं ना। के है बाबू ई? माई यही ने तो। मेहरारू है हमार, अनहरा अनहरा देखात नाहीं ने। अरे बाबू, तू मजाक करत हमरी सब नाय। अब हाँ मजाक करब ससुर, मारब कनबोदे 60 हो जाता है। अरे सही सही देखा बियाह कइ के लेके आन बेटवा। हे चुप रहो। हे, हे। तो हम अपन टूढ़े बूढ़े ना मानब जानी। हे, जबान जिन लड़ावा कहत है, तोहका से खेद देबे हम। बूढ़ा सही रही है, तोहका से खियावे पहिनावे कुल चीज करे के बाटे है, करे ठीक बा? टूढ़वा तोहका हम बर बेसाने पीस पीस खियावत रहे, सोचे मार बुढ़वा कुछ दिन ल जिए, एका ना जानत रहे कि तोहरे बुखार चढ़े बाटे है बियाह के। अरे तो होई, मान लो बियाह होई गया ना, अकेले रही नहीं, अब हम कहे कह लेते हैं ना, जीवन बीत जाए, हमरो जीवन बीत जाए। हाँ, तहार अब जीवन अच्छे से बिताओ, मर जाबे तब पता चले। का पता चले? कैसे मर गया भाई? एना खाना में जहर दे दे, सल्फास गोली खाई ए बाबू। सर पर पुती हम सुना, सुना, अब ना हम तोका खाना बनाई के देवे ना, इनकर से ऊपर कोनो हे बाबा, ये क्या है? तार बूढ़ा माई है। हम दादी यही, दादी तो हा। अरे दादी ना हो, ई चट्टी ना है, कतऊ जैसे जब कटनी वटनी पकड़ के ला रहे हो, ऐसे सकल ये दिखा दे जैसे चट्टी। कहो बाबू, तू यार 2-4 साल मर जाओ, तू काहे शादी कइ लिए अपने मन के? 2-4 साल मरा ससुर मनावत बाटा है, अबे 65 साल का ही है, कम से कम 65, 5, 70, 35 साल और जियब हम। अरे 100 साल जियब हम। चुप रहा, 1000 साल जी। हे बाबा, माई तो मर गए रहीन। दूसर बियाह के है, यही है, जिंदा नाहीं होई गई यही नहीं। और तू सब बकवास जिन करा, जा, जा अंदर, मैं उधर पूड़ी पकवान बनावा बूढ़ा खातिर। हम जहर डाल दे, मर जावा तू। अरे भाग यहाँ से, बकवास जिन कराओ, जा रही है यहीं। अब एक हमार देवर बाटे, लिहाज ना बन कर, जवानी चढ़ी बाटे, चरचरान। बाबू, ए बाबू। का हुआ है रे? ई के का लिया क्या है? तो जैसे हमार मेहरारू लागत है। मेहरारू है ससुर, मारब ना कनबोजा साठ हो जाए। हे भाई, ये है तार मेहरारू लिया क्या है? तोके बहकातन, सरप्राइज देई है। अरे। के आए बाबू ई तब? तोहार माई हिन, गोड़ धर। माई पा लागी। खुश रहा, खुश रहा। बाबू, लेकिन ये क्या कह दिए तू? ई का कह दिए? बियाह कह दे और का कह दे? हमार नाई पहले किए, पहले अपने कह लिए तू। हाँ, तो हमार होई बाटे, तारे 2-4 साल में हो जाए। 2-4 साल में? और का? अच्छा। अरे, सब कबोधन के हैं। बाबू, तू यार सनक ज्ञान, तोहरे दिमाग के समझे नहीं, कौन दिमाग तोहरा है। तो हैं मारब बच्चा खाते हट जाए। तब तक ये बुढ़ा जाए 2-4 साल में दे। बुढ़ाई जाए, भाग ये सब। समझते ही नहीं ये। हट जा, मूड जिन खराब कर। ऐसे मार तो मरिन जाबो। ए देखा, इनका नात जवान यहाँ कुल कंकाइन है, इन पतोह बा उहौ। तू तो ससुर ज्यादा जबान जिन लड़ावा। जा लिया, जा, जा, हम और लिया भगाए ले जाब क्यों, जा। भगाए घरे वो बच्चा के गोड़ हाथ तोड़ बैठाए देब हम। हाँ, जा। हाँ, जा ससुर, वही बिना बलबला नहीं बाटा तो। बियाह कह दे, जौन लेके मेहर लेके उड़ा रहा। अब का करी? करा जिन, चला तू घरे में। हाँ, चला। हाँ, इनका साथ हम खेत देबे ज्यादा बोली हैं। चला, चला, हमें चला, बड़के घरे में। अरे मोरे बाप रे, इतना पैसा कौड़ी, कुल गहना गुरिया धरे बुढ़वा। और पतोहिया के गहनवा धरे बाल माई के निकाल ली नहीं है। ओकर पतोहिया सोई बाटे, बेटउआ ना बाटे, ना बुढ़वा ही बे। हम लेके जाते भाग जाते, अब बन करब। छोटकी, हे छोटकी, छोटकी। का बा है दीदी, किस चिल्लात हू? चिल्लात तू अंगड़ाई लेत हू, है? बुढ़ऊ वाली अलमारी खुली बाटे है पूरा। हाँ, त का भा अलमारिया में? अलमारिया खुली बाटे, तू खोले रहू, है? नहीं, हम खोले ना रहे, हम तो सोई के आवत है भाई। ला, ला, पूरा गहना वाला बॉक्स और कुल तिजोरी पूरा खुला बाटे है। अच्छा, बुढ़िया कहाँ गई? बुढ़िया लागत गहना गुरिया लाइक फर्र होइ गई। अरे बहिनी रे, गहना गुरिया लाइक फुर्र हो गई बुढ़िया तुढ़िया। और का? तोहरा रहा गहनवा, हमरा रहा, बुढ़ऊ मांग के पता न का करते हैं, हमरा मांग लेहन बियाह भा, तुरंत। लागत बुढ़ऊ उनका पेटी के चबिये देहे रहेन। तिजोरिये वाली ने? और का? हाँ, तब ते चला बुढ़ऊ। ये चला बे, हम बताई थी, पूरा गहना ले फुर्र हो गई होए। बुढ़िया के नाई बतावे, बुढ़वा के बतावे के बा। हाँ, चला। चला, आज बुढ़ऊ के ना, उनकर जवानी चढ़ी, उनकर आज खून खम ना, चटनी करम। आई हो मेरे जिंदगी में बुढ़िया तुम बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना, हाय, मेरे दिल में यूं ही रहना, बुढ़िया सियार बन के। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के। ए, टुढ़ऊ भजन गावत हा, तिजोरिया के चबिया दे दिया अलमारिया के, पूरा देखत है खुली बाटे, तहार टूढ़ा कहाँ गई? टूढ़ा कैसे, सही से बोल, बूढ़ा है अंदर सोई है नहीं। बोलावा, बोलावा। नहीं है का? एक नहीं, यही समझा बूढ़ा तान नटई थे, चाल के मर जावा। इनका नटइये से नहीं, रुक जा, बतावत है, पूरा गहना मांग लिए, तोहरा ठंडक पहुँचत ना रही, जवानी चढ़ी रही, चरचरान रही, बियाह करे बदे उतारू रहा, तोहार बुढ़िया आई, पूरा गहना लेके भाग गई, चाभी ओका दे दिए, 2-4 दिन व्यापार होता तब हैया काटू। अब कहाँ चली गई गहना वहना लेके? हमार गहना तू दा, दा हमार गहना। गहना ना ले, जहाँ बुढ़िया के लाए रहे, वहीं तू जा बस। हाँ, जा, जा। अरे, तो हम देख नहीं पाई, हम तो चले गए रहे गाँव में, उनके भैया खिए चले गए रहे हैं, राधे श्याम खिए। इनका दहिजर नाती के इनका टुढ़ा को हमसे सेवा करत रहे, इतना दुनू देरान जेठान मिल के करत रहे, जवानी चढ़ रहे, बूढ़ा गन बियाह कइके लई है ना 70-80 साल के। चट्टी नीचे। अरे, त हम्मे का पता चट्टी नहीं, कुल गहनवा लेके तो हम दोनों मिली वाली। अरे, आंटी माई कुल लेके गई। अरे, वही बूढ़ा वाला गहनवा धरे रहे हम। सुना तो है, पूरा गहना लेके बुढ़िया फरार होइ गई। का बाबू? अरे, न बताओ बाटी ना, अलमारी खुला बाटे ही है। तू फिर कहाँ रहू? हमसे सोवत रहे दुनू जनी। सोवत हाथ गए हो, देख नहीं पाऊ। देख, सौतम देख जात है टुढ़ऊ। तोहरे बुढ़ाई दाई एक देवर बाटे, ओकर बियाह करे कि नाई? टुढ़ऊ ने बियाह कर लेन। बाबू यार, तुम्हें पगलाई गया है एकदम। कुछ नाई पगलाई के नाई। ए, जितना जल्दी हो जहाँ बुढ़ाई रहे, वहीं जे भाग हाँ, खदेरे, खदेरे का भाग जा, जा, भाग देबे। कहाँ जा? भागत है, भागत है। महाराज इन कहा तही है। मारब काहे ना मारब, तू भागा, हमार पूरा गहना दे दीनी। भागा। ठीक है बाबू। हाँ? जान दहा, जहाँ सवारे उन्होंने साथे तू चला जाओ ही। ना, छोटका हुआ है हमार ना, अब आ तो का खून के ना, मोसो तार भरता कइ दे। ठीक बा, हम जाते पता लगावत है कहाँ गए नहीं। हाँ, जा पता लगा, आज के बाद हमारे घरे ना आवे के बा, ठीक बा? काहे ना, अब मिल जाए, ले आओ, फिर आओ लेके आओ। आए तू लेके आवा फिर। तोहार ना, तोहार जगह जमीन पे ना, हमसे उठा उठा लगवाए ले, रतिये में सोवत रहा। बाहर लगवा लेबू तो ओकर सब खेत देबे, आवत है हम लौट के। तोहार दाल ना गले, हमसे उठा उठा कुल लगवा ली नहीं। जब तू बियाह के लायक ना, रातों रात हमसे कागज बनवाए है। चल। हाँ, और हमसे ना अपन जमीनिया अपने नाम करी। पूरा कर ली नहीं, भाग जा अब तू। जा तो हेरत ही है। हाँ, बाबू, जा। जिन पर लाठी जाने मारा ना, टूट जा। चला घरे तू सुबह। हाँ, चल, सही बा। हाँ। अरे बाप रे, अरे बाप हो। का भा हो? अरे राधे श्याम भैया, तू तो फँसाए दिहे यार हम्मै। आए हम बियाह तोहार कराए, काहू फँसाए दिहे? फँसाए दिहे का, बुढ़िया कुल गहना गुरिया लेके चली गई, जानता है। दुनो पतोह क गहना रहा, हमरे बूढ़ा वाला गहना रहा, वहीं अलमारी में धरे रहे हैं, चाबी दे दे, हम कहे आज से मलकिन तू बाटू है। हाँ। और सबेरे तक गायब होइ गई नो। मलकिन बना दिया उते भरे में। अरे तू ही ने यार फँसाए दिहा बियाह कराई के। हम का फँसाए तोका? इतना जल्दी मलकिन फलकिन नाय बनोगे रहा, कम से कम 4-6 दिन परे होता तब चाबी दे के रहा। अरे तो हम्मै का पता बुढ़ापा है, हम सोचे इतना थोड़ी चरफर होए वो। हाँ, आजकल जमाना बहुत खराब बा। आजकल जवन है नई नवेली जवन दुल्हन आवत हैं, उन्हें चरफर होत हैं, उन्हें लेके भागत हैं। नहीं, आजकल 70-70 साल बुढ़ियन चोरी करत हैं, तोहे ना पता बा। मारे से यार, हमार जानता भट्ठा बैठाए दे, अब पतोहिए दुनो खेद दीन हम्मै, कहिन घरे में जे रहा, जब तक गहना गुरिया आए ना, तब तक वापस जिन आया। एक मारा कहत रहे, खूब सोच समझ ला, हमरे रोज आवत, रोज आवत रहा, जब बियाह कराए ना दे, दुआर खन ना आया। अरे तो जब तू बताए दिया, हमरे तो सपने में आवे लाग है, पूरा दिमाग को घूमे लाग हमार, तो मन हमार जानता बदले लाग है। जब शादी के नाम ले लिए, तो हमार जान ला, शादी कोरी जाए लाग दिमाग। हाँ, अब चोरी कोरी जाए, चोरी कइ लेहे बताओ। अरे भैया, हमार तो जान ला गुजारा नाइन घरे पे, कहाँ जाई हम, बतावा? कहाँ बताई जा, हेरा के जान के तो मिलिन जाए। अब कैसे मिल जाए यार, अनेरवे कहाँ हेरब, गाड़ी घोड़ा पकड़ के निकल रहे होए उ। तो हम का करी, हमार जौन काम रहा बियाह करे, हम कराए दे, हमार काम खतम। अपने घरव नहीं गए, घरव कर मालूम चलता, घरव करे चली हेरा जाए। हाँ, अब जा, अब घर हेरे, उन्हन जानता है ना, दर बदलत रहत हैं रोज सपवन की न्याय। इहे कमो बा का ओकर, इहे से उहाँ शादी कइके भागई वाला? इहे करता ही होए, तब और के बियाह करत जल्दी इतना बुढ़ापा से? अब हम मतलब घरे से दिवालिये भए बुढ़ाई दे, हमें के पूछे यार, दुनो पतोह रही, इतना बढ़िया सेवा करत रही नहीं, लागत बाटे हमार जिंदगी जानता नरके में बीते। कौनो वृद्धाश्रम चला जा, पेंशन पौते ही है, पेंशनिया आए, वही में दान दे देवा करा, खिए ही उन्हन। अब हम जाए वृद्धाश्रम हेरई? और का करबा? मतलब हमें जाए पड़े जिला में? हाँ, वहीं बनब। ठीक बा भाई, जात बाटी, अगर घरे जात तो मार नहीं हमें जीते, जवन थोड़ बहुत जिंदगी बचा बाटे, वह सेवा पानी कइ देइहैं। हाँ, हाँ, वहीं करही, पेंशनियो वहीं दे देबा, वहीं करही, यहीं देबत पेंशनियो ले लेही, सब उन करही। अच्छा, ठीक बा, तब हम जात ही, हैं? हाँ, जा। चला।